भैया बहिनी, आज लकड़ी बीनत बीनत हाथ गोड़ ही मइहाँ फाट गई, एकदम सेनी फाट गवा। अतना काँटा, अतना बनबसवा है कि ही मइहाँ ही नवा नवा धोती कपड़ा चाहे जवन पहिर के आओ, एकदम नाश सत्यानाश होइ जात है। यही मइहाँ जंगले मइहाँ। आ एक एक लकड़ी लइ जाओ बीन बीन के, यही मइहाँ झूर लकड़ी खरती तो बहिनी जौने जौने झाली में हल जाइत है कि मरे जिए के नाहीं डराइत है। अब का करी, ठंडी है, और घरे एक जनी बूढ़ा ही तो उनके अचिया नाहीं लागत है, पाती साती बार दियो तापे कहिया तो। तब बहिनी बूढ़े खाती आयन है और इतना करी धरित है बहिनी, तब्बो कौनो इज्जत नाहीं है। का करी, देखत ही में छगड़ी चराइत है और लकड़ियो बीन के लइ जाबे। अब बहिनी इतना ज्यादा बनवारा आजकल रखवार है कि रोज आवत है, मौका नाहीं मिलत है कि तनी सरियारी लकड़ी काट लियो। यह झूखी पाती बीन बीन धरे हन बहिनी, और का करी तब। अभी दखिनैया के जानी कहाँ चली गई, कन जानी कौनी लंग चली गई बीनत बीनत लकड़िया। एका कहन है कि देखो ई छगड़िया भर लकड़िया छितराए देत ही। हे, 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 तो हैया पकड़ लिए। ये भगवती माई उठा ले जाए, ये सबे और छितराए देत हैं। अतना झाल झुंगा उमन नाई जात हैं चरई, लकड़िया के जानी का मारा जात हैं, लकड़िया मइहाँ खात हैं। देखत हियो, बोझवा भर पूरा छितराए के छीन बीन कई दिहिन ही। ई मइहाँ एक एक लकड़ी बीनन हियरन है और ई मइहाँ सुलगाए दियत है। हे, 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 हे। तनी भरी हलंग ताके लागे ना, मरि गए यही छगड़ी बच्चा का हैया परई जाए। ई दखिनैया के जानी कौने लंग बीनत बीनत पहुँच गए, देखात ही नाई ही। अबे जब सबे छगड़ी हाँक के चल देइहैं, तब कहिहैं, "आओ बड़की जिज्जी, हमार बोझवा कसाई दियो, हमार बोझवा बैठाई दियो।" और अबही उनका ई लकड़ी से पेट नाई भरा, के जानी कहाँ चली जात ही। ओ दखिनैयो, दखिनैयो रे, कहाँ ही? हम जाइत है, नहीं ही बैठी रहे जंगलवा में अकेले। जान पाई कि नाही, घरे और काम है, भैंस वैंस बांधे के जून हुअन जात है। ई बैठी रहो, ई धस जाओ सब जनी। ई ना कहिए कि हाली हाली बीन चुन ली और बैठाई ली। जब सब छगड़ी भर चली जाइए हुआँ रोडे मइहाँ और सबके खेते में खाए लगिहैं, तब इनके सबके बैठावे के जून होई। ई ना कहिए जौन मुठा खाड़ पान है तौन बैठाई ली और लेके चली, और ये सब जनी यहीं रह जइहैं। का हो जिज्जी, का गोहरावत ही? यही तो हन आइत है। ई झलिया के अड़वा हन नाई देखाइत है, लगहिन तो हन। तुहू जुरतई रिसियाए लागत हियो। अतना चिल्लाए लागत हियो कि जो बनहरवा सुनबे न हुए तो सुन लिए। यही नाई कहत ही कि झाली झुंगा मइहाँ आराम से बैठ के बांध लिया जाए, तब जिज्जू बहुत ही दादा जनावत ही कि आए बनहरवा दुई तीन सोटा लगावे, बस सारा लकड़ी बीने भराई जाए। इही तो रहन जिज्जी हुई झलिया कड़वा। तुहू के जानी काव जनाइबे हो कि आवे आरिस घाट फारिस घाट जौन नीक बेकार काटे हन, बोझवा के तारा लुकवाए हन, वो आवे खोलवाए के बोझवा देख लिए। तुहू चिल्लाए लागत हियो। जानत हियो इतना कस के आजकल रखवार परा है। वह लंगिया, दूसरे लंगिया सेखुआ काटा है, सेखुआ जान नाई पावत ही, वही खाती पूरा छापा पर पर जंगलवा मइहाँ ई पूरा बनहरवा आए है रखावत है। ई नाई कहती कि चुप पई रही, चिल्ल गुहार मचाए के और सबका बलावत ही। ई कौने झाली में धरे ही दखिनहा? ई अतना झाली में तुहे बोझ बैठा के कहत रहा, देखाते नाई, के जानी कहाँ धरे हियो। अरे हमार बड़की जिज्जी, हम डेरक पाए ई एकदम झलिए मइहाँ लकड़िया काट काट धरे हन कि बनहरवा आ जाए तो देखई ना। ई सनी झलिया के हुई, ये जन बड़का झलिया नाई देखात है, ई बड़के झलिया के वहलंगिया पिछवा धरे हन, चलबो। इही मइहाँ अतना बनबसवा और कांटा मइहाँ मकइया कांटा है, इही मइहाँ एकदम से नी गोड़ हाथ फाटा जात है। हाँ, नाई तो इही में धोती वोती कुल इही मइहाँ चर पर होई गवा, और तू के जानी कहाँ अतना झाली मइहाँ बैठावा जात है। अबे बोझवा निकसी निकर पइबो लइके ही कटवा मइहाँ, बाझी परी रहबो, गिर परी तो हम उठवइबो न करब, जाने रहो, जान पाई कि नाही। अरे नाही जिज्जी नाही, इतना झाल नाही है, खाली ई अगवा से तो झलिया है, वहलंगिया लकड़िया धरे हैं तो एकदम चिक्कन है। टिलिली, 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 टिलिली। आय, जरिगा फोनवा के बटनिया दबावे नाही किहन, और पहले से कनम लगाए लिहन। हाँ, हेलो, के हुआ? का? ललिका? हाँ, का करे फोनवा किही है? हम जंगलवा मइहाँ हन। काहे बताओ? अरे बड़की जिज्जी, हमहू अइबे रहन जंगलवा, तो अबही रहबो कि चली अइबो? छगड़िया चराई भाइयो? नाही, अबही तो सबे चरावत ही छगड़िया, लेकिन सब बीन चुन भई हूँ, तो तू अतना हाली कौन मेर अइबो? का बीन लेबो अतना जल्दी ई झलिया झुंगवा मइहाँ? नाही बड़की जिज्जी, अइबो तो मुठे खाड़ बीन लेबे, आइत है हम। ठीक है, तब आओ, हाली आओ, जान पाई कि नाही? नाही, मइहाँ बस सबे भागे लगिहैं, भगदड़ मच जाए, छगड़ी बच्ची चली जइहैं रोडे मइहाँ, तो आवे को तो फटाक से नहीं आओ, हुआँ घुसुर घुसुर घर ही न लगाए रहो। अब कहाँ रही हो अबही तक, जुन चली हो जंगले लकड़ी बीने? आइ गेन बड़की जिज्जी, कहाँ बीने ही सब जनी? आ लकड़िया कहाँ बीन के दुनो जनी धरे हो? हाय रे हमारे मैया, ई जंगले आई है लकड़ी बीने कि फैशन शो मा आई है दादा? ई जंगल शो करे आई है? ई एतना महंगा साड़ी पहिन के आई है लकड़ी बीने? अरे जो बनहरवा मिल गा जानी बढ़िया लहरवा लहरवा अचरा पहिर के आई है, यही मकैवा मइहाँ बनबसवा में जो बाझी गा, तब ही परी रहबो। अब सभे काटा बीना, तू ना बीनियो, तू ही सटहरी जाबो। ई आई है लकड़ी बीने कि जंगल शो करे आई है? हैया परे जाए, या जानी तो हम कही चल दिहन, हम बतइबे न करित कि आवो। अरे ललिका, ई तू पुरान धुरान जंगले में पहिर के आवा जात है कि हियाँ आई है फैशन शो मइहाँ? हाय रे दादा, और जो कहूँ वो जान पाइन तोहरे वो, तो तुहैं ही अतना सोटियइहैं, अतना लथियइहैं ही कि दुबारे तू जंगले आवे भूल जाबो। मने पुरान धुरान पहिन के आवत है कि झलकौआ पहिर के आवा जात है जंगले? अरे जिज्जी, तोहरे सब जनी बहुत हियो। तब कपड़ा न, ई कपड़वे तो हुए, कहूँ मारे मन सोना चानी के हीरा मोती लाग है। तोहरे सबके बहुत बात आवत है। अच्छा, जौन बीने चुने क होए तो चलो बीनो, ई आपन ही जंगले में फैशन शो करो, मने जंगल शो करो। जान पाई कि नाही, बीने क होए बीनो, नहीं हमरे जाइत है, बैठाए हैं। हम नहीं बीनब बुनब, जान पाई कि नाही, तोहरे सब जने तो जुड़ते चढ़ बैठत हियो। का नवा धोती का पहिर के चली आयन, एकदम मारे खौरियाई गई है। चलो, चलो चल दिहु तो। काल अइबे तब बीनब, जान पाई कि नाही सब जनी। हाँ, नहीं तो के जानी का जुड़ते खोपड़ी इनके सबके सनक जात है, खोपड़िए गरम होइ जात है। जब हमार तोहरे सब साड़ी नहीं देख सकियो, तब हम लकड़ी कंडा बीनी, तब का देख पउती तोहरे सब जनी। और भैया बहिनी, अगर वीडियो पसंद आवे तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का जरूर सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। और भैया बहिनी आवा गए रहा जंगल में लकड़ी बीने और छगड़ी चरावे, तो ललका बहिनी देर के पहुँची ही। और अब रिसियाई गई, अब काल अइहैं बीने। तो भैया बहिनी, अब हमरे जाए थे छगड़ी हाँके और जावा जात है घरे। हिल, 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 हुर्र, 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 हिल, हिल, तो हैया पकड़े, झलिया में से निकसते नहीं। हिल, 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 हिल।